10 पे चार कुल्ला, 10 पे चार कुल्ला, 10 पे चार कुल्ला, 10 पे चार कुल्ला। हाँ लड़के, हाँ, 10 पे चार कुल्ला भैया, 10 पे चार कुल्ला। जल्दी आ भैया, जल्दी आ, वरना तो लेके खाओ। 10 पे चार कुल्ला। जल्दी आ भैया, 10। ए, कापी किताब हो, लोवा बैटरी बेच ले जा, कापी किताब, लोवा बैटरी, लड़के बच्चा हो, सब कुछ बेच ले जा। अरे भाई, सेठ चाहिए, पिया दे यार। क्या पीबे? हाँ भाई, 10 बीड़ी मारा, बीड़ी मार। 10 रुपये चार प्लेट है भाई। उधर जा, 10 रुपये चार प्लेट है। अरे भाई, सेठ, हाँ भैया, क्या चाहिए? चार प्लेट, चार प्लेट। चार प्लेट भैया। अब ये महाराज का टाइम दे सकते हैं। हाँ भाई। 10 रुपये चार प्लेट, हाँ भाई। हाँ भैया। ले भैया। ले भैया। ले भैया। अब ये देखा जी, आप बढ़िया करो, गलती हो माना, फिर समय का चेक कर ले भाई, कैसे आए, हाँ? हाँ भाई। एक नंबर है। एक नंबर है। भाई, चाहिए नंबर एक बोले, 10 रुपये चार प्लेट यार। हाँ, चाहिए भाई, नंबर एक बोले। कभी कोनो गलती है का भैया? नहीं। महाराज, कोनो गलती है? नंबर एक भाई, चाय नंबर एक या? हाँ भैया। हम नंबर एक चाय बरोबर की भैया। कोनो कमी हो महाराज बताए थे। हाँ भाई, कभी ना। भाई, भाई, पी लेके बता भैया। क्या नंबर है? हाँ भैया, बताया था कोई। सब क्या है, एकदम ए भाई, नंबर 10 रुपये चाय पिला रहा भैया, आओ भैया, वाह, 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 चाय पिला नंबर एक चाय को भैया, हमारे क्या नंबर एक भैया, वाह, वाह, दिल मारा भैया, बताए भाई। मैं कहत रहे भाई, कुल्हड़वा चाहिए। चला फिर आगे बढ़ा के ना, कबाड़ लेके। क्यों भैया? बराबर आसे? हाँ भैया, हाँ। दे जरा। चला, फिर मिला करो। हाँ, ठीक है भैया। कबाड़ियों में कोनो हमारे पास वही रहा है ना, नहीं तो दे देता। हाँ भैया। चलो ठीक है भैया। ठीक है महाराज, चलो, चलो। नहीं बढ़िया रहन। हम बोले थे सब नंबर एक रहन। का कहते हैं? हाँ, सब का वहाँ का पानी सब है यार, वही खत्म हो गया है। लाली, और तमाकू नहीं यार, सब लाली। अंडी खत्म है। यार, लिखने तो लो बे।